नाई। भले बाटिउ, आजकल देखाई नाई देतू। काहे, पतोहिया नाई निकरे देते का बहरवा? नाही बनवारी के माई, हमार पतोहिया बहुत लायकदार हैं। शायद ऐसे कौनो घर होई जौन लायकदार पतोह पाए होई। अरे हम अपना ही नाई निकलित बहरवा, इतना घाम होत है ना। हमार दुनो पतोहिया इतना हिल मिल के रहत हिन कि केहू कहे न पाए बहिनी के न देवरान जेठान हैं। ये मनई कहे कि दुनो बहिन हैं। और तोहरे घर का समाचार बा बनवारी के माई? दुनो बेटउवन के त बियाहवा कई दिहू, दुनो पतोहिया तोहे मानत ओनत हिन कि नाही? हमार दुनो पतोहिया त हमके बहुते मानत जानत हिन, लेकिन वही दुनो देरान जेठान के आपस में पटरी नाई हो। जब देखा तब कौनो न कौनो बहाना लेके दुनो मिली आपस में झगड़वे करत रहत हिन। ए बनवारी के माई, खाली तोरे घर में नाई होते, बहुत ऐसन घर बा कि केहू देरान जेठान में पटरी नाई रहते। बहुत कम घर ऐसन बा कि जहाँ देरान जेठान मिल के रहत हिन, जैसे कि हमार घर बा। और झिनकू के माई, सुने रहे तू अपने बिटिया बिना रिश्ता खोजत हऊ, कहीं रिश्तवा ठिकान उकान कि नाही? रिश्तवा तो बहुत जगह खोजे, लेकिन कहीं ढंग का रिश्तवा ना मिला। एक जगह मिलबो किया तो लड़का लड़की गन्ना मिला मिलते ही नहीं बा। अब जब तक गन्नवा ना मिली तब तक हम बतिया आगे कैसे बढ़ाई? और एक जगह लड़का देखे गए रहे बहिनी, उ लड़कवा हमरे बिटिया से 10 साल के बड़ा रहा। अब तू ही बतावा बनवारी के माई, अगर हम 10 साल बड़ा लड़कवा के बियाहवा अपने बिटिया सथवा कई देई थे, तो कहियो न कहियो हमार दामाद निकलबे करी हमरे बिटिया के लइके। तो मनई का कहे कि अपने मनसेधू के साथे जात हैं कि जेठ के संगे जात हैं। यही से उ रिश्तवा हम सब कैंसिल कर दिया। अगुआ से कहे है कि कहूँ बढ़िया लड़का मिले तबे लिया के बतावा हमें सबे के। ई कहा कि लड़कवा वालन के भलमनसिया देखा कि वो लोग लड़कवा के उमरिया बताए देहन, नाई छिपाऊ के बियाहवा कई सकत रहन हम। आजकल जैसन होत बा, 40 साल के लड़का रही, कहीं 25 साल के बा, और जब बियाहवा हो जात है तो बाद में पता चलत है लड़कवा बुढ़वा रहा है। अरे बहिनी, खाली लड़के वाले ना है, लड़कियों वाले वैसे ही करत हन। लड़किया रहे 25 साल के, कहीं 15 साल के बा। यही से बहिनी, कौनो भी रिश्ता होए, आरी बगल दूर दूर तक नात रिश्तेदारन से पता लगाई ले चाहे कि ई लोग के घर दुआर कैसन बा, लड़का कैसन बा, लड़की कैसन बा, परिवार कैसन बा, ठोक बजाए के तब बियाह करे चाहे। और बहिनी, जे जल्दबाजी में बियाह करत है, ओकरे संग धोखा होत है। यही से हम बियाह के मारी हड़बड़ात नहीं है। अबे तो हमार बिटिया पढ़ते बाने, रिश्ता खोजा करब, बढ़िया मिल जाए तो कह देब। ये जाने लू बनवारी के माई, बढ़िया रिश्ता मिले तबे अपने बिटिया के बियाह करब, नहीं हम करबे नहीं करब। चाहे हमार दुनो पतोहिया अपने ननदिया के बहुत मानत हिन। जौने दिन हम कतौ बढ़िया रिश्ता पाए और अपने बिटिया के वहाँ बियाह कराए पाए, समझ ला कि हम सात गंगा नहाए लिहा। अरे बहिनी, मनई 10 लड़का के बोझ उठाए सकत है, एक बिटिया के बोझ ना उठाए सकत। काहे कि बहिनी, लड़की होबे करत हिन पराई, दूसरे घरे जाबे करत हिन। हमहू त केहू के बिटिया रहे हैं, तू त केहू के बिटिया रहू है। हम लोग अपन नैहरवा छोड़ के ससुरारी में नहीं आए के बस गए। वैसे तो तोहरो बिटिया बियाह कइके जाए अपन घरा बसाए, जैसे हम लोग अपन घरा बसाए हैं। हाँ बनवारी के माई, तू ठीके कहत हो, ये तो दुनिया के नियम हो, रीति हो। ई दुनिया में तो सब बा, तुहू बाहू, हमहू बाई, हमार बिटियो जाए के रहे। ए बनवारी के माई, कहीं गई रहू का तू? कहीं गई नाई रहे बहिनी, तोहरे लगा आई है। काहे कि हमरे दुनो पतोहिए देवरान जेठान में महाभारत छिड़ा बा। वो दुनो पतोहियन के आपस के झगड़ा में पिसाई थे हम। एक मारी भाग के तोहरे लगा चली आए। आई पता नहीं बहिनी, उन्हन दुनो मिला झगड़वा भाई शांत बा कि नहीं। जब झगड़वा शांत हो जाए, ओकरे बादे ही हम घरा जाब। ए बहिनी, तनी हमरे घर में दुनो पतोहियन के देख के बताओ तो, झगड़वा शांत बा कि नहीं? तब तक हम ई झिनकुआ के माई लगे बैठी है। का रे छोटकी, ते रोज लौकी कोहड़ा, लौकी कोहड़ा बनाई खियावत है? इहे हम लोग रोज रोज खाइब? तब का मुर्गा मछरी बनाई खियाई? अब ये हम लोग के खाए पड़ी रोज लौकी और कोहड़ा? हमरे मनसेधू के जब पारी रहा, तब तो रोज कहत रहू मुर्गा मछरी बनवावे के, और जब तोहरे मनसेधू के बारी आई गे, तब रोज रोज लौकी कोहड़ा सबके खियावत हूँ। तोहरे मनसेधू ने हमार मनसेधू नहीं कमातेन, जितना कमात हन उही में खियावत है सबके। ए दीदी, अतना गरम पड़त बा ना, ई गर्मिया मुर्गा मछरी खाबू त पेटवा गरम हुई जाए, और लौकी कोहड़ा खाइबू ना तो पेटवा ठंडा रहे और तोहार दिमागो ठंडा रहे। इहे तो देखा था, एके लौकी बा, अतना कोहड़ा बा, गले गुले तो तनिक होए। केकरे केकरे अगवा छिड़कबू, कई मनई खाई एमा? इतना तो हम अकेलवा ही खाई जाब, घरा के बाकी मनइये का खाई? घरा के मनइवन खियाए के बाद जब बची तबे तू खइबू, और ना बचे तो जाए के अपने हाथे बनाई खाई लियो। काहे हम बनावे खाए जाब? तोहार पारी हो, तू बनाबू खियाबू हमें। जब हमार पारी रहा है तो हम कहियो कहे गए रहे है कि अपन बनाई खाई लियो? अतना सब्जी बनावत रहे, सबके आड़ जात रहा, सब खाई लेत रहे उही में। तोहरे के नाई नाई, तनिक बा, तनिक के के खियाबू, के के ना खियाबू। तोहरे मनसेधू ढेर ढेर कमाई रहा, तब तू ढेर ढेर सबके खियावत रहो। हमरे मनसेधू के इतना कमाई नाई बा, जितना बा उतने में हम सबका खर्चा चलावत है। तो का जब तोहार पारी आई बा, हम लोग के रूखा सूखा खाए के रहे के पड़ी? ई रूखा सूखा हो, लौकी और कोहड़ा तोहे रूखा सूखा लागत बा? ई त खाली हमरे है भरे के बा, का हमें खियाबू का और सबके खियाबू? खेतवा में इतना लौकी कोहड़ा बोआ बा, का ओके अचार छोड़बू का? आई के लौकी कोहड़ा लेते आओ, बनाई खियाई देत तोहे। हम काहे लावे जाई? तोहार पारी है, तू लिया खियावा। तो हमार पारी है ना, हम जैसे बनावत है, सब जने संतोष मार के उही खात जा। जैसे है हम बनाई के देब, वैसे है तोहे लोग के खाई पड़े। कौनो जबरदस्ती बा का? कौन जबरदस्ती? तोहार कौन लड़ाई मन बा का? ऐसे अच्छा तो हम नैहरवा में देतू। काहे हमसे बनावे के कहत हू? तोहार पारी हो, हम काहे बनावे जाई? तोहरे पारी में तोही बनइबू, तो हमार पारी आ जाए तो हम बनाई खियाई। तो जैसे हम बनावत है वैसे ही सब खात जा, तनिको हमसे चूचा मत करत जा। ऐसे रूखा सूखा खनवा केउ न खाए, जैसे हम बनाई खियावत रहे वैसे तुहू सबके बनाई खियाए के पड़े। तो जा लेके चली आवा, हम बनाई खियाई देत हई, और नहीं तो हमरे मनसेधू क जौन कमाई बा वही तू लोग खात जा। तबे आवे दे बूढ़ा के आज, तब हम उन्हें आज बताई थे। हाँ, बताई दे बूढ़ा के, तू ही तो रात दिन बूढ़ा कनवा भरत हू। का कनवा भरत है? उनके आँख दीदा नाई बा, देखत नाई ही? से घबराई चली गई झिनकुआ के माई घरे। का तोहार मुँह खजुआत रहत का कि जब तक झगड़वा नाई करतू तब तक नाई रह पैतू? हाँ, हमार खजुआत, का करबू? जब तक अपने नैहरे रहे इतना बढ़िया बढ़िया हम खात रहे। जब से ये आई है तोरे समय में ये लौकी कोहड़ा रूखा सूखा खाए के मिलता। बहुत तू नैहर नैहर रट लगाए रहत हू। गई तो रहू इतना बड़ा झोलरी लेके, का लेके आऊ? जैसे खाली हाथ गई रहू झुलावत के, वैसे खाली हाथ झुलावत के चली आऊ। तब से तू ही का अपने नैहरवा से लेके आवत हू? जौन यहाँ से झाड़ झिटिक के लेके जात हू, वही तोहर माई बांध झाड़ देथिन, वही लेके आवत हू। ये आके देह टांगे कुदबू, ये हमार माई दीन, हमार ये बाऊ देन है कि कुल सामानवा और कौड़िया पैसवा ही रहत है। तू हमें कबो देखू है कि यहाँ के पैसवा सामानवा कुल झाड़ झिटिक के ले जाई थे? तो अगर हम यहाँ से लेके जाई थे तो तू हमें पकड़ू काहे नहीं? का करे हम पकड़े जाए? तू अपने भतारे कमाई ले जात हो, कौनो हमरे भतारे कमाई ले जात हो? हमरे भतारे कमाई ले जातू अगर ना, तो हथवा गोड़वा पकड़ के तूर दे तोहार। तोहरे तनिको शर्मो नहीं आवा कि ससुरारी के सामान का ढोई ढोई नैहरे ले जाई? तोहर मइयो बाऊ वैसे बहिन, अरे उन्हें सबे तनिको शर्म आवे चाहे कि नहीं आवे चाहे? बिटिया ढोई ढोई लेके आवत बा, हम ओके धई ली? तू ई सब बतिया इतना कैसे जानत हू? करे माने तू ऐसे करत हू तब न जानत हू। अपने के नाई सबके समझे हो। अरे हम इज्जतदार घर के बिटिया है, तोरे नाई छछुंदर घर बिटिया नाई है। इतनी इज्जतदार घर के बिटिया हो, सबे जानत है। ज्यादा हमार मुँह ना खुलवाई, नहीं तो जब हमारे एकदम मुँह खुल जाए ना, फिर बंद होए के नमो न ले। का जानत हो तू हमरे बारे में, जवन इतना कहत हो? यहाँ घर में बियाह कई के हम आए हैं कि तू आऊ है? तोहे तो लावे वाली सास पतोह हम ही सब है। काली आई के बहुत बड़ा एहसान कई दू का? तोरे भरोसे हमार माई बाऊ रहन कि तोरे देवरवा संग बियाह होए तबे हमें आओ। बहुत लड़का मिलत रहन हमें, हमार माई बाऊ हुआँ नाई किहन, ई लिया के कह देहन। काहे कि हमार ससुर बहुत इज्जतदार वाला रहन, बहुत नाम वाला रहन है। ई से हमार माई बाबू ये बियाह कराएन है। कौनो तोहार मुँह देख के नाई बियाह कराएन है। कहीं भी बियाह शादी होत है, लड़के खानदान देख के, ओकर माई बाप के देख के बियाह होत है। तो जेठ और जेठान के देख के नाई बियाह होत है। खानदानवा देखे से का होत है? ये घर में लियाए के तोहे, वही सास पतोह मिल के तोहे लियाए है ना। न लियाए आई होत ना, तो पता नहीं अब तक का जानी कहाँ गोबर पाथत रही हो तू। तोहे तो जिंदगी भर हमार सास पतोह के एहसान माने चाहे कि ऐसन सास और जेठान मिल गई। सास के एहसान तो हम पूरा जिंदगी मानब, लेकिन तोहार एहसान ना मानब, काहे कि तू ए लायक हवे नाई क्यों। हम वो लायक है कि नाई है, हमें कुल नाई जाने के बा, लेकिन हमें ई कोहड़ा और लौकी नाई खाए के बा। ना खाइबू तो जाए रात भूखे रहा, नाई तो जवन सब केहू खाए हुए तो हम खाए पड़े।